अरे राम रे, पेटवा में पता नहीं का इतना दर्द होता। ए बेटी आरती, कहाँ गऊ? हाँ दीदी। हियाँ आवा। अरे बाप रे। हाँ। कब दीदी? कहत रहे ना। कुछ चाहे? हाँ, रच के हमें दवाई दे दे तू खाए भर, पेटवा में बड़ा दर्द होता है। दर्द होता है? बहुत ज्यादा पीरा है, बर्दाश्त नहीं है। तोहे कही तू कुछ करा जिन करा, तबो तू उठ के चल दे, तू हम कितने बिना आई है। ठीक बाटे, अब महू कुछ करब धरब ना तो जानती है लड़किया ठांस लेके कई दरे रहे तो। अब यही है, लेके पड़ गई हो, पिरियाता पिरियाता अब के झेले? जा जल्दी दवाई लेके आओ बिट्टी। केथा म बा? वही डिब्बो में बाटे। अच्छा ठीक बा। हाँ, जल्दी दर्द की गोली लेके आओ, बहुत दर्द होता है। आ माई रे, लगता है जनवा निकल जाए। ए भगवान, कब तक होए? जल्दी होई हवाई जात, हमहू फुर्सत पाई। अभी हमसे मेटा हाड़ी झेला ना जाता, बहुत तकलीफ होता। ले दीदी, पकड़। ये वाला। इतना तू दवाई रखे हो, खाबो करत हो एको टाइम से? कौन वाली देई? अरे, यही दा उजरकी, यही उजरकी। अच्छा, यही छोटकी? हाँ। बेटी, दवाइया खाए के मन ना करत, बड़ा गन्हात है। गन्हात तो बटबे की, अब खाए के तो परबे के रे। अरे राम रे। थोड़ा तू आराम करा, लेट खाना वाना खाओ कुछ? हाँ, हम खाए। खाए पी लेवा करा टाइम टाइम से। जब से आई हो घरे से देखत है एकदम दुबराई गई बाटू। दुबराई नहीं गई। दिन भर काम धंधा में लगी रहत हू, टाइम से खाबे ना करतू तो दुबराबू ना। ये होए कि गई रे बहिनी और खाए पिए के हुआं मिलते ना रहन, दुबराई गए। हमें तोहार टेंशन बा, ठीक है, दुबराई ना गई है। तोहार हमरे साथे साथे अपना टेंशन ला, नहीं तो ये अपन माई बाप तो ना कहीं चाची दादी हेरे काहे लगिन गई रही, बहिने और खाने नहीं पावत रही। हाँ, तो उन्हें से कह दे, हम देख लेबे। हाँ। बनवत हम हई, खात हम, खियावत हम हई ना, हमें का करे के बा? हे बेटी, का दे? रच के हमारी खपड़ा फोड़ के दे देते। का रे दीदी, खपड़ फपड़ मत खाओ, अगर बिट्टी के हमरे दिक्कत करता। बिट्टी के हमरे दिक्कत होई। अरे नाहीं, दे दे खपड़ा रच के फोड़ के। बिट्टी जब हमार होए, कितनी निक होए ना दीदी। हाँ, निक होए। हमरे जाए बिल्कुल, देख लो। हाँ, तो मौसी हो तो जाबे करे, कहा नाहीं बाटे, मौसी जो ना है आधा हिस्सा में रहत ही। है ना? हाँ, बिट्टी रच के अच्छा चाउर दे चबाई बरे। नहीं। पपीता दे खाई ले। पागल हो का, पपीता नाहीं खाई जाता है। बहुत मन करता। नहीं, खपड़ा भले हम ले आई। दे दे खपड़ा। काव ले आई? हेरबू? उहे ते, हे उ मेटकी फोरी क्या? बिट्टी रे। का दीदी? तोर फोनवा कब से बाजत रहन बेटा पे। अरे देख, मम्मी के तो फोन ना होई। कंपनी के फोन है। कंपनी के? हाँ। कंपनी एक दाँय गए तो तीन चार दाँय लगातार फोनवा चापे रहन, का जनी के या। नाही, रिचार्ज खतम होइ गवा बा ना, तो जब तक रिचार्ज न कराउब तब तक फोनवा कंपनी से बार बार आउते ही रहे। हम तो कही थे, हम बार बार ये सोची थे, रिचार्ज हमार खतम होत, टेंशन होत कंपनी वाले के। का करबू, कंपनी वाले छटपटात रहते ना, कैसे पैसा कहाँ से आवे? हाँ, सोचत हन, ले फोन, ले मैसेज, ले फोन, इतना सरवा बॉयफ्रेंड नहीं करते। तू लेट जा दीदी। हाँ। तू लेट जा, लेट जा। अरे राम रे, मम्मी के फोनो ना आए रहन। अबे आए बा, तू आराम करा। ठीक बा, देख ले कहूँ मम्मी के फोन ना आए रहन है। ठीक है। हम आराम करते ही है। हाँ, हाँ। ठीक बा, जा देख ला। ये नहीं बहरू ना ton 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 phone ही लगाए रहत हैं दीदी, जौन दिन पकड़ बनाई दी। एक तो इन्हें 50 दइयाँ बोल देहे कि जब एक दाईं फोन ना उठाए तो जिन करा करा। जानत हन कि दीदी की यहाँ आई यही। ये पता न का नदीगाड़ू धोर धोर फोन करत रहत हैं। इन्हें जब पता है कि हम घरे ना आई यही। हेलो। हेलो। का हो? जानू, का हाल बा? जानू तो हम मर गए, जाना कि है, तो हम जब बता दिए है कि हम घरे ना आई यही, आई है दीदी के यहाँ सम्हारे, तोरे समझ में नाहीं आवत का? फोन टिनटिन आई रहत एक दाईं, जब हम तोहे हजार दाईं बोल दे, जब एक दाईं हम फोन लगाई देत है, ना उठा करे, तो फोन जिन धुने रहा करा, ना तो हम तोहार नंबर उठा के ब्लैक लिस्ट में डाल देब। देखा जानू, तू ऐसे ना कह सकतू, हम तोहे नया फोन देहे बाटी, बात ना करबू? अच्छा, नया फोन देहे का मतलब थोड़ी है कि तू चाहे जब मन करे तब फोन टनकाई देबा। अच्छा चलो ठीक है, जब तोरे पास टाइम मिले फोन करू, हाँ? टाइम मिले फोन करू, और जौन दिन फोन तोहार देख लीन दीदी ने, फिर जान लिहे। कुछ ना होई, हम ही ना। हम आई, का कइ लेबा तब? अरे यार, तू परेशान जिन हो, जब हम हैं तो क्या गम है तुमको? हम हैं तुम्हारा साथ, जिंदगी भर नहीं छोड़ेंगे। तुम्हारा साथ जिंदगी भर नहीं छोड़ेंगे। जब आ जाए वक्त ना, तब भगबा पूँछ डाल के। अरे रानी जी, आजीवन तक तुम्हारे साथ निभा देब। खाली सब कहबे करत हैं, वैसे तो हऊ है। देखा, काट देहन है बिना बोले। और जौन दिन दीदी हमार पकड़ी न, फिर देखा इनका, हम तब बोल देब कि भाई यही हमें फंसाए हैं। समझ का रखे हैं? एक तो चोरी छुपा आवा, दीदी से बतिया, अच्छा थोड़ी लागत है। बिहान दीदी के पता चले कि हाँ, हम ऐसन करते ही, उहे कहीं तोके हम बोलाए रही हैं, सहूर समारे बिना, यहाँ आ कौने आतर तई फोन ले ले दौड़त है। ए नदीगाड़ू जना हमें फोन दे दें, जना खरीद ले हैं। जाई भाई ना दीदी, हमें टाइम टाइम से ओके चाय पानी देत रहे, नहीं तो एहर ओहर फोन लगे जुटी रहब। जीजा हमरे हन गुस्साई ही, एक तो जना दीदी हमरे गुस्साबे करी, मम्मी को बताई दी। चल भाई। का जीजा? कहाँ से आवत हो? कहाँ, कहाँ? यहाँ आओ पहले। कहाँ से आवत हो? कहूँ से ना, हटा, हमें जाए दे। अरे हमें सब पता बा, तू वहाँ का करत रहो। अब का करत रहे जीजा, हम कुछ तो नहीं करत रहे। कैसे बतियावत रहो, बतावा? कैसे बतियात रहे, कहूँ से नहीं? नहीं, केहू से बतियावत रहो, हम जानते हैं। हटा, हमें फालतू काम जी। बताऊ? का बताई? पहले ये बताओ, कैसे बतियावत रहो? तोहसे हजार दाईं बोल दे जीजा, हमसे ना 10 कदम दूरे रहा करा, जाना कि नहीं? कि ना बताबू? वैसे देखे तो कन के रिस लागत है। ठीक है, ना बताबू ना? नहीं। जा तोर दीदी से बताई देब तब। का दीदी से बतौबा? तू जैसे बतियावत रहो, हमें पता बा। हाँ, तो जा, तोह जौन करे के बा, कइ ले। ना बताबू ना? नहीं। ठीक है, तो देख, हम तोर दीदी से बतावत। हाँ, जा, तोह जौन बताओ, तू तो ये कुल करबे करत, बिना मतलब का आगे पीछे छुछुआत रहत हमरे। छुछुआ के बात बताए देब दीदी से ना, तो वो दिन तोहरो बैंड बज जाए। ठीक है, बहुत हम बचावत है जीजा, इतना याद रखे रहे। हम का खाना बनवत रहब, वहूँ पहुँच जाबा बिलरियन की नाई, कुछ करत रहब, वहाँ पीछे पीछे पहुँच जाबा, आखिर चाहत का हमसे? एक बात बताई? हाँ। साली में आधा हक होता है। साली में आधा हक होता है, मुँह देखा पहले आपन, आया बड़ा। जौन दिन दीदी से बताओ ना, तोहार पूरा एक हक न छोड़े वो। समझ गया? बताओ, तोर दीदी का शेर है क्या, खा लिए? जा, शेर है। बोली तो नानी करते दीदी के आगे हमरे, और फालतू के हमरे पीछे पीछे जिन लगा करा, हट जा। आया बड़ा। अरे सड़ुआइन, तोके का पता, तू जैसे बतियावत हो ना, हम ही यही हूँ। अपन दूसरे नंबर से बतियावत हैं, जेकर मतलब का कि तू ऊ समझत हो का? जौन तू करल चाहत हो, उससे ज्यादा हम जानते हैं सब कुछ। चला, तोके त हम देख ले। जौन दिन दीदी के बता देब ना, वो दिन अघाई जइहीं। रच के निक करावा होत ना, पता चलत। एक तो हमार दीदी ई हालत में बा, आई है रच के संभारे का, तो एकदम हमें परेशान करके धई दे हैं, आगे पीछे लुक लुकात रही हैं। इधर इधर करेंगे, हाँ का। ना बोला, ना बोला, तब थोड़ी है कि हाँ, सड़ुआइन है तो कुछ भी बोला, कुछ भी करत रहा। अहीं कहूँ पीछे से पकड़ लेही, तो कहूँ कुछ भी बोल देही। मजाक का भी कोनो हद होत है। अरे छोटवार है, कम से कम बिटिया के तो दर्जा दे। नाही, एने से लागत है कि सड़ुआइन है, ते कुछ भी छेड़त रहा, बोलत रहा, चुपचाप हम सुनी और कुछ करी नहीं। ये सब ठीक नहीं समझे हैं ना हमें कि ये कुछ भी हमें बोल देही, हम चुपचाप सुनत रहा गुटुर गुटुर। अबे हमें जानते नहीं। अब हम जबे तक बा तबे तक दीदी से नहीं बताओ, तो जौन दिन मूड हमार खराब बने, दीदी से हम बताओ देबे। खाली हम दीदी के नाते भाग के आई थे, ना तो इनकर का औकात, इनके घर ऐसन बा कि इनके घरे रुके। चली बहन, दीदी के अपने खाना दे दे। दीदी, ए दीदी, बैठे बैठे जिन सोवा करा, कहित बिस्तर भला भले थोड़ा सा खाना खा ले। खाना ना खा बेटी। खाए ले दीदी। भूख एकदम ना है ना। अब जो अपने बिना ना, कम से कम पेटवा में जौन पलत ओके बिना तो ख्याल रखा करा। पता नहीं काहे आज खाली पेटवा में दर्द बा, हमरे भूख एक्को बूंद ना है ना। हम तुरंत हम बाद में खाए लेब। नाही, जब तक तू एक आध निवाला खाबू ना, हम मानब ना। तुरंत हम किचन में खा लेब। नाही, बहुत होई गया। अब हम परेशान जिन करा। नाही, हम तोहार ना अरे, हम बाद में खाए लेबै। हम तोहार अब एक न सुनब, चाहे कुछ भी होई जाए। ठीक है? मन ना बा, ना खाब हम। हम 50 दाईं बोल देहे, खाए पिए से कॉम्प्रोमाइज मत किया। सबेरे जो नाही नाश्ता दे रहे, पेट भरा बा। नाही, नाश्ता से ना होए कुछ। हम केथा बिना बाद में बिहान के हमरे मम्मी बोले ना, केथा बिना भेजे रहे तो बहिनी के लगे। कुछ ना। हला, हला, पहले खा। थोड़ा सा, थोड़ा सा। ऐसे खा लिया करा, पेटवा में जौन पलत बा, कम से कम ओकर ख्याल करा दीदी। कुछ ना निक लागत खाना में, एकदम निक ना लागत बा। कुल अच्छा लागे। बस करा, बस। ना है, बस एक ही चम्मच। तोरे कहे खा ले ना। ये इतना ही साने है, इतना ही बस खाई ले। हाँ, वेरी गुड। दिन भर कुछ न कुछ खात रहा करा, एक नातन तोहे ज्यादा खानवा नाई देई। कहते रच के चाउर चबवाए तो कच्चा ना सुन दिया। ये ऊ चीज तो हम ना दे पाऊ। अच्छा। चाहे हमें मम्मी मना करे, बस लास्ट, बस। हाँ, फ्रिज के ठंडा पानी पियाई दो। बा पनिया? बस, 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 बस। फ्रिज के ठंडा पानी डॉक्टर मना करे हैं। पिया, डॉक्टर के हिसाब से हम ना चल पाओ। डॉक्टर बहुत चीज के रोक टोक करत हैं। और कुछ नुकसान कर देस तब? कुछ ना करे नुकसान। तो पता नहीं कैसे लग गवा इतना। कहाँ? अरे वो कहूँ ना, जीजा तोरे खाए ना, खाना ना दू उनका। अब इन्हें कैसे बताई कि हम जीजे खाना न देवे जाबे। बिट्टी। का दीदी? जीजा खाना दू? जीजा अबे ना आए। काहे ना आए? दूध उनहु के भुखान होई, उनहु दिन भर एहर ओहर खटत रहत हिन, उनहु इंसान हन, उनहु के दिमाग जो ना एहर ओहर बटा रहत जानू। ठीक जा। है। हाँ, जा जीजा तू आराम कर ले पहले। अरे दिन भर आराम कर दी, कहाँ जब से आई हो एको काम करे देती है, सीको ना उठावे दे तू एक ही। तो हम केथा बिना आई, मम्मी केथा बिना भेजे ही ना मैं। ठीक बाटे, ये तू आराम कर खटिया पे। ठीक बा, हम खटिया पे जाते, तू जा। दुअरवा बड़ा कचड़ा है, जितना रच के दुअरवा बटोर ले, ये का कहाई दे, एकरे कहीं से का होत है। इसे दुआर उआर गन्हात रहत है, अच्छा नाहीं लागत है। अरे राम रे, जैसे जब से हमार बिट्टी आए बा ना, हम कमो धमो करे लागे, जन हमार कमो सदतिये छूट गई बाटे, झड़ुइयो लगावत ना आए बनत अब तो। का यार दीदी, तोहे 50 दाईं बोल देहे ना कि तू मत काम किया करा। अरे बिट्टी, करे देवा करा, तू अकेले कितना करबू? तू छोटे बाटू भाई, कौन तू आई गई है? नहीं, तू चाहत हो कि हमें मम्मी डांटे, बस और कुछ नहीं। नहीं, काहे हम चाहब भी क्यों डांटे तोहे? का भा? कुछ नहीं। कुछ नहीं? नहीं। किसे नीचे वो देखा दिया? कुछ नहीं। कुछ ले आओ का? नहीं, कुछ ले आई है। अच्छा। अरे वो थोड़ा फोन है शायद हनहनात का। फोन के कोरात का? कंपनी है। कंपनी? तो हम 50 दाईं बोल देना जिन तू काम हम छुआ करे। ठीक बा, कंपनी से बात कर ले, देख का कहे चाहता। नहीं, वो जो हमेशा करता ही रहत है वो। चल ठीक बाटे। हाँ। हम आराम करते ही, हाँ? ठीक बा, आराम करत तू ना खाए पियो, तो खाए पी लो दो चार कवर सब्जी, चावल, दाल, रोटी, कुछ। ठीक बा दीदी, आवत है ने। ठीक बा, हाँ, जा माँ, जा, ठीक बा। ई हमार बिट्टी जब देखा तब एकर फोन घूई घाय, घूई घाय करत रहत है। जब ऐसे हम पूछी थी, कहे कंपनी के, कंपनी के, हमार बहनी में चूतिया समझत बे का? अरे मतलब हम फोन ना चलाई, मैं फोन के बारे में नॉलेज नाई बा, कुछ तो गड़बड़ बा जरूर। हमें पता करे के पड़े हमार बिट्टी आखिरकार पीछे बार बार भाग भाग काहे जात है। देखे जात ही हम। ये पता न का नदी गाड़ू फोन करत है। हाँ यार, तुम्हें 50 दाईं बोल दे, एकदम समझ में नहीं आवत का? तू मिले तो हम मिल के तोहे समझाई बढ़िया से। हाँ, अरे हाँ, जोन हमरे घर के बगलिए के मड़इया नाई बे, वही में आवा। तोहे हम ढंग के समझाई दे, तोहरे बुद्धि में अच्छे से घुस जाए, तब तू मनबे, ठीक है? जब 50 दाईं बोल दे कि हम अपने यहाँ ना आई है, दीदी के यहाँ आई है, तो समझ में नहीं आवत का, का लेबे तू हमसे? ठीक बा, आवा, आवा, आवा जल्दी, वहीं मिलत है, हम आवा। नदी गाड़ू पिटवाए के मनही, बनही ने बात में। हेलो, अब मर जात है, तू आई नहीं पावत है। आवा जल्दी से, एक दीदी हम जानत है, दीदी के हमरे का हालत बा, हम ओका ई हालत में छोड़ के आई है। आओ भने से, और ज्यादा देर हम रुको बने, जाना कि नहीं? आओ, आओ, तोहे हम बनाई दे बढ़िया का। हाँ, एक दाईं बोले से तोहरे समझ में ना आवत, तोहरे इस प्यार का, तोहरे नशा जोन चढ़ा बा, तोहर नशा हम उतार देब आज। आवत सही। ये तो कनी कोई झलकुट्टी मलकुट्टी में आई है ससुरी के घर में जितना। हाँ, बोला। जीजा तू? तब हम ही न रहब, हम ही से बात करत रहू तू रोज। तोहे के बुलाएस हियाँ? तू तो बुलाए हो, अबे फोन नहीं करे रहू हमें। तोहे हम का करे फोन करी, पागल है का? अच्छा, ये तोहार नंबर नहीं है? हाँ, ये हमार नंबर नहीं हटा, मैं जाई दे। ए, इधर आवा, ये तोहरिए नंबर है। हाँ, हमार नंबर नहीं है, ये हटा। ए, जोन फोनवा लेके घूमत हो ना, ये फोनवा हमें गिफ्ट करे हैं तोके। भुला जिन, पैसा भेजे रही ना फोन लेवे खातिर, फोन आए रहे कि ना? तो बोला। मतलब ये तू अननोन नंबर से तू रहा, हमें परेशान करता है? रही। तोके तनको पता होता ना चला का? जीजा, हमें फालतू के परेशान मत करे। अरे नहीं। हमसे तू दूर खड़ा हुआ, हमें ना पता रहा कि तू ये ऐसन करत हमारे साथ। फोन तो बड़ा चिप चिप चिपक के बात करत रहू। जानू हाई दिवा दे, जानू हाउ दिवा दे। अब सामानवा लेस काहे ऐसे करत हो? ए? हट जा, हाथ मत लगाओ हमें। काहे हाथ हम अपने दीदी संगे गलत करत है। हमें पहले पता होत ना कि तू है, हम भगवान कसम जिंदगी में तोसे हम बात न करीत। इतना पैसा खर्चा करे हैं तोरे ऊपर, वो के भरे तब? हम अपन फोन ले लिया, मैंने चाहे अपन फोन। हमें फोन नहीं चाहे, हमके तू चाहे। ऐसन मत करे जीजा, हमरे दीदी के का होए? साली पे आधा हक होखत है ना। फालतू बात हमसे बकवास मत किया, बताए तो हम बात साहब। वैसे भी साली के छोड़, तू हमरे गर्लफ्रेंड हो कि ना? कोनो गर्लफ्रेंड नहीं है, दीदी होते तोरे गर्लफ्रेंड ऐसे रखे कोनो हक नहीं बनते, समझ गया? हम पूरी बात जाके दीदी से बताए देब, हम दीदी से इतना हमरे ऊपर भरोसा है, तबे तो हम सोची कि तू हमरे पीछे पीछे कहाँ घर में लगा रहा है। बताओ देबू? और का करब, बताउब ना? जा त तोर दीदी के हम ना बताए देब का कि हम इनके फोन उन गिफ्ट करे रही, ये वो हम कोनो बहाना बना के दूसरे बात लेके फंसा देम तोके। तो हमें थोड़ी पता रहा कि तू हमरे संगे ऐसे करत है। हेरई आई कहाँ गई? हमार पीछा करब छोड़ दे तू, हम बस ये बोलत तो हैं, समझ गया? हजार दाएं बोल दे है कि हमारे पीछे एक ना तो तू हमरे घरे के पीछे, हमरे पीछे पीछे लगा रहत रहा घरे में। देखा, हम कुछ जानित नहीं, अब तू हमार हऊ तो हमार हऊ। जीजा देखा, हमें ऐसे परेशान मत करो प्लीज। हम दीदी से लगे बहुत भरोसे से आई है, हमरे ऊपर दीदी बहुत भरोसा करत है। हम का करी तब? ये तोके पहले सोचे के चाहत रहे ना। का हो? हाँ। ई का चलत है? का चलत है? कुछ नहीं। दीदी। का दीदी? छी, छी, छी। का भाई? कबहू ना सोचे रहे कि तू हमरे घरे में रह के जो ना है, हमरे उंगली काटे के कोशिश करती है बिट्टी। हमरे प्यार में कौन ऐसा कमी रह गया रहा ना कि जौन तू हमरे साथ ऐसे करू, तुम्हें जीजा की जरूरत पड़ गई? दीदी, हमें नहीं पता रहा कि यही है, हमें फोन कर दें जीजा। तोको कौन ऐसे प्यार में हमरे कमी रही है कि जौन तोको हमरे बहिन महसूस होई लग? हाँ? अरे, ऐसे कोनो बात ऐसे नहीं बा। का कमी रही? अरे, हम तो मजाक करत रही। मजाक करत रहा कुत्ता हो? हमार जिंदगी नाश करता। करत रही ना। नहीं दीदी, मजाक नहीं करते ना, हमें बहुत दिन से परेशान करते हैं, घरों में परेशान करत हैं ने। हमार जिंदगी नाश करता, हाँ? हमार जिंदगी नाश करता, हाँ? कुत्ता हो, कुकुरा हो। चला, तो सके घरे बताते, चला। तू सुन ला, आज के बाद तू हमरे घरे देखाया जिन, और हमहू ना घर दुआर छोड़ के जाते अपने नैहरे। तोरे जैसन ना मरद मनसेधू हमें ना चाहे। तोरे जैसा मनसेधू होए से अच्छा है ना कि हम बिना मनसेधू के रह जाई। ऐसे बात जिन करा। हाँ। ठीक बा, हमर बेटवा के का होई तब? चुप कुत्ता। का नाम देबू ओके? बेटवा, बेटवा करे चला, हाँ। बेटवा बाप बने लायक, हाँ? हाँ? बियाह होई गया है, हम एक लड़के के माई बने वाली है, लेकिन तबो तोहर मुँह मारा ना जाता। तो सड़ुआइन की बात करे के चाही ना तब। कुकुर कहूँ के, खौरा कुकुर, चल निकल, हट, निकल कुत्ता। दून जाए के हम देख ले। आ तू चला, तोको घरे बताई थी, चल। दीदी, हम आवा घरे, दीदी, दीदी ना, चला। दीदी, हमें ना पता रहा कि घरे चला, चला निकला। सुनबू, हमें ना पता रहा कि जीजा ही हैं, हम सोचे दूसर कोनो लड़कियां नहीं से हम बतियात रहे। तबे हम सोची कि बिट्टी जो, अच्छा, तबे फोनवा लाई लाई भागा, कुछ करे लागा, चट्टे से फोनवा लेके भाग गई। फिर घरे में फोन बजे, पूछी बिट्टी के घर फोन है, कहाँ दीदी कंपनी की है, जानथू जब रिचार्ज खत्म हो जाए तो कंपनी वाला परेशान करते। ये तोहर कंपनी रहा ना, अपने दीदी के घर फोन के चक्कर में लगी हो। दीदी, हमें थोड़ी पता रहा कि मतलब जीजा ही हैं। कैसे मान ले कि नहीं पता रहन तो है? आपन कसम दीदी, हमें नहीं पता रहा कि जीजा हैं, हम सोचे कि केहू और रहा है। केहू और रहा है? वीडियो कॉल करबे न करे, खाली वॉइस मैसेज करे और मैसेज पे बात करे और हमें नहीं पता रहा दीदी। बहुत अच्छा बिट्टी, बहुत अच्छा गुड़ खिलाओ। एक काम करा, तू मस्त और यही रहा, साँचे तोरे दसोना जोड़त ही, तू अपन बोरिया बिस्तर उठावा और निकल ला घरे। चला, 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 चला। माई बाप से कह दे, तोहार बियाह कह दे, तू भतारे बिना बाटू परेशान, बियाह हो जाए, जा अपने ससुरे। दीदी, पर हम एमन के नाई है, जैसन तू सोचत ठीक बा बिट्टी, हम जान के मैं कहूँ, चला, घरे चला। बतावत यहाँ एमन के नाई, ओम्मा के नाई है।